एक टंकी गोझिया बनाए के रखी दीना, आ जौन है कि कचौड़ी बनाए के रखी दीना, जौन खराब ना हुआ, सूखी सूखी वाली, आ एक जौन है कि टंकी मइहाँ नमक पारा भरि के धर दीना है, आ मट्ठी, ई सब बनाए के धर दीना, पापड़ तली के रखी दीना है, आ बस खाली खाना बनावे खाए के रहि जाई। चंपा चमेली बहिनी हुन से कहि दियो कि आपन जौन है कि बनाए खाए लिया है। हाँ, हाँ, जाओ, जाओ तीनी जनी जाओ, हियाँ के टेंशन ना लियो, बनाए के धर दियो, अब जाओ, कौनो टेंशन नहीं, जाओ, जाओ, अपन त्योहारी करिया जा खुशी राजी से। अब फिर अइहा तो फिर साल 6 महीना फुर्सत होइ जाई नैहरे जाए के, जाओ। चलो बड़कई जीजी, ब्यार न लगाओ, जल्दी जल्दी तैयारी बनावा जाए फिर, जौने सब कौ नैहरे मिल जाए, होली मिल लीन जाए सबसे। चलो सासू अम्मा, फिर हम पंचे जाए तैयारी बनाई। हाँ, हाँ, जाओ, जाओ, कहि दीना, अब जाओ। जाइत अपने कलुआ के बाप का कहि दई, जल्दी से भुसकट पहिन लिए, पैंट पहिन लिए, अब बस ही फटाफट जूता पहिने, फटाफट चल दीन जाए। हमहू जाए अपने पिंकी के बाप से कहि दे, फटाफट तैयारी बना। हमारी पतोहिया कतना खुश होइ गई नैहरे जाए के नाम पर। का करे के जइहा नैहरे? अबहिया हमारी बहिनी होरी है, आ तू मंचे नैहरे जातू है। बोल लिया तुमका जौन बोले करा है, चुप्पे गाड़ी स्टार्ट करो, लइके चलो हमका नैहरे, ठीक है? हाँ, अब सासू अम्मा परमिशन दे दीन, तो इनके पेट पिरात है। का जानी उनका कहाँ चले गए, अबहिन तहिनन से फोन लगावा कि हम बैग वैग लइके तैयार हुए बैठी हन, आ कहिन अबहिन आइत है। ए देवर बबुआ, कहाँ गए तोहरे भैया? बहुत देर से हम ओनाइत बैग वैग लिहे, हमारी नैहर दूर है। अरे आई जाती टेमे से पहुँच जाइत। का जानी भौजी, वहाँ ताश तब ख्यालत है बैठी लल्लनवा के दुआरे। हम तुमसे कही सुनत कि नहीं, पैंट बुस्कट पहिर के आओ। का पैंट बुस्कट पहिर के आओ? बढ़िया पहिरे तो है ना, बढ़िया जौन है कि नीली नीली टी शर्ट है, बढ़िया लाल लाल जौन है पैंट पहिरे है ना, लोअर पहिने है ना, चेन पहिने है ना, और का पहिरे के जरूरत? चश्मा लगाए, हीरो तो बने हैं, चलो। करिहा अपने मन के बेइज्जती करवइहा हमरे नैहरे जाए के। सबके हिस बैंड नीक नीक पहिर के कपड़ा लत्ता आवत है, ई कहिया दखिनहा के हिस बैंड आए हैं। ऐसा है, चले के हुआ चलो, आ नहीं तो बैठत जाओ, हमका कपड़ा नहीं चेंज करे, जूता मोजा सब डारे, लोअर टी शर्ट में हम चल दिया अब। ए बड़काई दीदी, बैग वैग रेडी करे हन हम। जा बच्ची जा, जइका जस टेम मिले अपन जइके जइके मनसवा आवत जाए जा। हमरे तो उबे नहीं में बैग लिए बैठिन का करी। का जानी त कहाँ का रहि गे, कहूँ जाए आवे कहूँ आत है, त मर जाली टेम पर घरे आई जाए। तैयारी बनाए बैठी, वही कहावत, डोला न कहार, बन्नो बैठी है तैयार। यह देख, हमारी अम्मा का फोन आएगा। हेलो, हाँ बिटिया, निखरी नहीं न बे? अम्मा निखरी तब है, बैग वैग लिहे, तैयारी बनाए, सब सौ सिंगार करे, हम दुआरा में बैठी वनाइत है। लेकिन ई जौन तुहारी पाहुन है ना, ई बड़े काट का है, जब हमका नैहरे जाए के होई तो ई जरूर द्यार लगाई है, अउतिन नहीं न। अब देखा फोन करी थे अम्मा, एक बार मिलाई देखी कहाँ है। अच्छा बिटिया देख ले, आई जा रास्ता अगोरी थे। ठीक है अम्मा, रखो फोन रखो। बतावा ता भला, हमारी महतारी बिचारी हुआ वनात है कि हमारी बिटिया आवत है होलिन पर, होली करे। कौनी तना तो जाए के परमिशन दीन सासू अम्मा, तब ई देखा हमारी जौन है कि मनसवा ई नहीं सुनती है। अब फोन लगाई तो भला। अरे फोन न लगा, हम आइ गएन। भला तिरानता हाँ, एतनी देर से हम बैग वैग लिहे वनाइत कि अब का आवे तो जाई, अब का आवे तो चली, अब का आवे तो का जानी का करा करा थी। देवर बबुआ बतावत रहा, ताश खेलत रहे, जतने पैसा कमाओ वतने सब हारी हारी उड़ाई डारो। अरे ये छोटकौना तो और का जानी कौन कौन गीता गावा करत। चलो अब आइ गए ना, फटाफट तैयारी बनाओ। का तैयारी बनावे का? सब तैयारी करे बैठिन, कपड़ा लत्ता भरे, फटाफट निखरत जाओ, काहे कि तुमहू कपड़ा तो चेंज ना करे के, हैं? ऐसे ना जाए के तुमहू कहिया फटाफट निखरो। का करबे कपड़ा चेंज करके? अब हियां से जाबे ससुरारी में सब रंगाई डरी है, तो इससे अच्छा यह पहिरे रही, नीक नीक पहिर के जाबे, वह खराब कर दिया है। बतावा ता भला, ई मनसवा के धर्म कर्तव्य आही। अब का होइगा? मने बैग लइके हम चली खोपड़ी लादि के, अपना बढ़िया आराम से पैदल पैदल चल रहा। गाड़ी स्टार्ट करा चले फटाफट। गाड़ी हमरे लगे कहाँ? जौन गाड़ी घर मा छोटकौना लइके गवा ससुरारी, हम तो साइकिलिया से जाबे ना। तोहारी हमेशा की चिरकुटही का आदत आए, कहीं आज तक का हमका हमरे नैहरे गाड़ी से नहीं लइ गए, हमेशा साइकिलिन से, जब जाए के होई जब साइकिलिन से। एतना कमात धमात का जानी कहाँ का कमाई घुसी जात है। ई नहीं के भला सेकेंड हैंड एक ठैया लइ लिए मोटरसाइकिल। अरे यार, कहाँ कमाई धमाई, मंजूरी धतूरी में कहूँ पात पुरिया लागत है। चलो, कौनो बात नहीं ना, हम जौन है कि खींच के लइ जाबे साइकिल, चलो। देख लिहा बहिनी, यही तना बहिनी, वही कुंभ मेला में यहाँ बहिनी, जाए के रहा प्रयागराज वाले में बहिनी, वही साइकिल बैठा के लइ जाओ, मर जाओ के कहो गाड़ी लइ लिए। अब तुमका नैहरे जाए के है कि नहीं जाए के है? आय? परपंच ना दियो। हाँ, हाँ, जाए के है, चलो। तहां तो बड़ी मिर्ची लागी जात है घर भरेन के। हमारी बिटिया मोटकी बस अउतै होई। फोन तो तहिने से करे ना, 1 घंटा होई गई। पतोहिया से कहि दे नाश्ता पानी बनाउ शुरू कर दिया, पकौड़ी अकौड़ी गरमा गरम। हमार पाहुन हमार बिटिया खाए लिया है। पतोहिया, ओ पतोहिया बड़की। पतोहिया, जाए के जौन है कि पकौड़ी अकौड़ी बनाए ले गरम गरम, पाहुन आवत है, बिटिया आवत हमारी। इनका हम गरमा गरम पकौड़ी बनाई खवाए के, पापड़ आपड़ तले धरे तबहिं नौ। अरे पापड़ दे दिया बे, पानी पूछ लिया बे, बस होइगा। का सोचत रे पतोहिया बड़की, जाए के बनाए ले, बहुत दिन बाद ही हमारी बिटिया पाहुन आए रहे। ठीक है सासू अम्मा, बनाए लई थे। बिटिया देखात है इनका, पतोहिया नहीं देखात है। अब रहाई से नहीं वहाँ तो कब कब आँखिन से अपने बिटिया का दर्शन कइ लई। हमारी अम्मा दुआरे बैठी रस्ता लखत है। अम्मा री, हम आई गएन। आवा बिटिया, बैठा हुआ है, पाहुन आ, बैठा हुआ है। और बता महतरिया, सब ठीक है, नीकी तरह है? भैया कहाँ गवा? भैया तोहार कहूँ गाँव भरे में रंग वंग खेलत होई। अउ पाहुन बताओ, अम्मा, अम्मा ठीक है? हाँ सासू अम्मा, अम्मा ठीक है। कहाँ गई सरहज? चुप्पे चुपाई मारे बैठी रहा, उते सरहज, सरहज पहिले इनके चढ़ी गई, सारे का नहीं पूछिन। सोचा रहा आए न त सरहज के साथे होली खेल लई, तब यह मोटकी खेलइ ना देई। साली साहिबा के साथे नहीं खेले दिया, ना सरहज के साथे। बड़की, अरे आए गे बिटिया दमाद हमारी, लइके आ नाश्ता पानी। गई पकौड़ी कौड़ी बनौती हैं, कहा कि हमारी बिटिया आए रही, प्याजी वाजी छान लियो गरम गरम, गई बनावई। और का अम्मा, इतने दिन बाद आन त भौजी सेवा न करी हमारी? ए बिटिया, तोहार नंद वंद आई कि नहीं? कोई तो दो चार रोज पहिले से छाई पारी है अम्मा, जौन है कि गोझिया बनाए के एक टंकी धरियान, एक टंकी पापड़ तल के धरियान, मठरी बनाए के धरियान, नमक पारा बनाए के धरियान, कचौड़ी बनाए के धरियान। हाँ, तब भले करिया बनाए के धरिया, अब उनका खाना बनावे खाए के रह जाई, अपन आई है तो दो चार छह रोज अब रहेव। हाँ अम्मा, यही खातिर तो बेगे म कपड़ा पड़ा लइके आयन है। हमका कहू पूछता ही नहीं। ए अम्मा, आज सबेरन सबेरे हमार सास बड़ी खुश रही, कहिन जा तीनी जनी जौन है कि नैहरे चली जाओ, होली करी आओ, तो हम छोटकी मंझली सब जनी अपन अपने नैहरे चली आवत गइन। भले करे बिटिया। अरे बड़की, ले आ पानी पत्ता, बिटिया हमारी वनाथ बैठी। रहे दे अम्मा, परेशान न कर, बनावत होई भौजी, अउबे करी लइके। दीदी, जीजा नमस्ते। अरे सरहज आवा, तोहरे तो इंतजार रहा, आओ। चुप्पे चुपाई मारे बैठी रहा, बड़ा सरहज का इंतजार करत हो। भले दीदी, नाश्ता करत जा, पानी वानी पियब। ई का रे पतोहिया, ई जौन है कि त चुर्री पुर्री जौन पापड़ सापड़ तल लाई, तो तैसे कहा रहा है कि हमारी बिटिया दामाद आवत है, अब जाए के पकौड़ी सकौड़ी तल लियो, आए। ई लड़कवन के पापड़ लइके निखार के दिहे आए। सासू अम्मा, अब अउबे भई दीदी, त का हुआ कहूँ भागी जाए रही, खवाई दिया बे आज से काल ले गोझिया पापड़ पकौड़ी सकौड़ी, अपन पनपिया कर लिया जाए, काम धंधा बहुत घर मा रहा, कपड़ा अपड़ा धोइत रहे ना, टेम नहीं रहा पकौड़ी बनावे का। सासू अम्मा रहाई दिया भाई, सरहज का ना कुछ कहा, हल्ला ना करो। तुम तो चुपाई मारे बैठिन रहो, तुमका पता नहीं ना, जब तोहरी बहिनी अउती है, त तोहार जब अम्मा ऑर्डर लगौती है, तुरंते, तुरंते चाह, पकौड़ी, गोझिया, चिप्स, पापड़, जौन जौन कही है, तुरंते बनावा है। आज चार रोज से बनावा खावा म जुटिन, जब नैहरे आन त हमारे भौजाई हमार सेवा न करे। ए नंदरानी, अब आई हो 4, 6, 10 रोज रुकी हो तो अच्छे से तोहार सेवा कर दिया, अब काहे टेंशन लिए तू? ऐसी सेवा करबे ना तोहू जिंदगी भर ना भूली हो। वाह, टक्करी मामिला हो। का कहतू भौजी, बोली न मारा, सीधा गोली न मारी दिया। जब हम पंचे अपने अपने ससुरेन में अपने अपने नंदन का सेवा करी थे, त हमहू पंचे तो उम्मीद करबे कि अपने नैहरे जाए के बैठी के सेवा करवाई। का करी बिटिया, यही में तो हम हारी हन। सोचा रहा अकेल हमार बेटवा है, संस्कारी पतवाह लउबे, लेकिन फैमिली में ही कबो रहबे नहीं भई। महतरिया बाप के अकेली रही हैं, यहाँ सहूर सीख के आई हैं कि कैसे कही बात करे के चाहिए, कही के कत्ता सेवा करे के चाहिए। बताओ, हमरे घर के बिटिया दमादन के यह इज्जत है। हम जाई जाए और काम करे, ठीक है सासू अम्मा, परपराव ना बिना मतलब का, जौन लाइन नाश्ता करत जाओ। अरे सरहज, हम नहीं गुस्सा हन, हमरे संगे होली न खेली हौ। नंदोई जी, तुमसे थोड़े हम गुस्सा हन ना, तुमका कुछ कही थे, नाश्ता पानी कई लिए तो तुमसे होली खेली अच्छे से। भौजी, गोझिया वोझिया नहीं बनाए का? गोझिया बनाए तब ना भाई, काली सब होली मिले हैं, गाँव के मनई खाए पिए का यहाँ कि अबहिनन से निखार दई। सील बंद टंकी लगा के टेप वेप कर दी ना, तौने कौ निखारत ना जाए, ना लड़का बच्चा निखारे, ना केहू रिश्तेदार निखारे। हाँ, नहीं तो एक एक मेहनत करके पूरी रात भर हम गोझिया बनाए ना बैठ के, हम तोहार भैया, तौन अबहिनन से दई दई, फगुआर ख्याले यही है गाँव का मनई, तौन उन्हीं का सब दियाबे की, नहीं तो ना दियाबे तो हमरे घर के बेइज्जती ना होई। बतावा त भला अम्मा, बनाए धरी भौजी गोझिया, तबहिना दुठई नहीं लाए के धर दिहिन कि चलो, तबहिना दुठई नहीं लाए के धर दिहिन कि चलो पापड़न के साथ गोझिए लाए के धर दिए। सील बंद टेप लगाए धरे कि जौने केहू खाए ना। ए भौजी, हम गोझिया के थोड़े तरसी है ना, दुई दुई तीन तीन टंकी गोझिया बनाए के अपने ससुरे धरी के आए ना, खाए पी के आए ना। ए नंदरानी, जब खाए पी के आई हो, बनाए के आई हो, त काहे चंदर तू बिना मतलब कही है? तोहार तो पेट खुदे गोझियन से भरा है। आई गई होली करे, का जनी के बोलाइसी। का करी बहिनी, बिटिया हमरे घर के अकेली पतवाह है, हमार चलता हमरे घर में नहीं है। अब का बताई, हमरे लगे धन दौलत हुए तो हमार चलता रहे, बेटौना हमार कमात है, सरकारी सर्विस करत है, वही का चलता है, जौन पतोहिया कहत वही हमार बेटवा करत है। ई बिध के बेइज्जती दादा हम कहीं नहीं देखेन कि हमारी बिटिया दुआरे पाई होलिन के त्योहारी में, बताओ गोझिया तक का नहीं दिन, हमरे बिटिया का बेइज्जती। ए अम्मा, तो हमरी वजह से दुखी परेशान न हो, हमका गोझिया खाए थ्वारे कौनो कमी है? अपने ससुरे बनाए खवाए के सबका खूब खाए के कच्ची के तब आएन। एक बात आए कि ई नान के लड़िकवन के चुर्री की तरह धर दीनी है प्लेटे में। अरे हम दु ठई गोझिया ले अउती, हम न खाई, तोहार पाहुन खाए लेती, इज्जत बनी रहतई। आय, इतने दिन बाद आएन तोहरे पाहुन के हमारी कौन इज्जत करीन? ए जी लियो तोहिन खाए लियो। ला हम तो खाबे करब अपने सरहज के हाथे के पापड़ तले। का करी बिटिया, हमार नहीं चलता हमारे घर मा। अम्मा तू परेशान न हो, घर घर का यह कहानी है। जब पतोहिया मिल जात ही तनके चंडालिन तब घरे बिगाड़ के रखी दियात है। जल्दी हमरे भैया का शादी बियाह नहीं भवा रहे, हमारी अम्मा जल्दी जवान रही, कतनी सेवा पानी करे, तुरंते आई, तुरंते कचौड़ी आही, पकौड़ी आही, पकौड़ा आही, हर आइटम साइटम बनावत रही। और जब से ई भौजी आई गए, रेडीमेड कबो तो नमकीन बिस्कुट दे दई, कबो तो आज होलिन में बताओ रेडीमेड पापड़ दे दीस। ए अम्मा, अलुअन के पापड़ वापड़ नहीं बनाइस का भौजी? बनाइस त है बिटिया, चिपस बनाइस, अलुअन के पापड़ बनाइस, कचरी बनाइस, सूजी का चावले के कचरी बनाइस, चावले के पपड़ो बनाइस, साबुनदाना के पापड़ बनाइस। कम से कम 4-5 हजार का तो वही दिन सब लावा रहे, सामान सब बनावत रही एक महीना पहिले से, लेकिन वही के निखारे ना निखारी हरामखोर के, हरामजादव के। हमार बिटिया का देख के भखुरी गवई भखुरी। अच्छा ठीक है अम्मा, गुस्साओ ना, हम खाए पी के आएन, पापड़ सापड़ आलू के हम बनाए के आएन, लेकिन अब बताओ सगी नंद आहिन, हमसे ज्यादा इम्पोर्टेंट का है ई घर में? बताओ, गाँव वाले इम्पोर्टेंट होइ गए हैं। आए उनकी खातिन गोझिया निखार के दिया है, आ हमरे खातिन बताओ नहीं ना, अपने नंदोई खातिन नहीं। आए हम पंचे ज्यादा मतलब नंद नंदोई आवत मनई केतना हौसे पौसे सब चीज तैयारी करती भौजाई, ए के हमारी भौजाई कह बीत के भगवान। अच्छा होइहैं अम्मा, गुस्साओ ना, हमका खाए का नहीं ना। का करी बिटिया, गुस्सा तो लगता है भखुरी भखुरी के रही जाइत है, का कही अब हम। देखा पापड़ दई गए, पानी नहीं दई गए। अरे पतोहिया, कम से कम पानी तो दई दे बिटिया का, दमादे का हमरे। लाइत है बूढ़ा, ललाव ना। हमरी महतारी के कौनो इज्जत नहीं बताओ करत है। हाँ ले यही मइहाँ ढकोल लिए जाओ। अब हमका बार बार परेशान ना कर, हम काम धंधा करी था अपन। चार चार ठे लड़िका बियाना है, काम धंधा बहुत है। चाहे कही तरह नइहरे कि हमहू चली जाबे, होली मिल आउबे, सबसे हमरी बहिनी होरी आई हुई हैं। लेकिन आए की मोटका हमरी नंद आए के बैठी गई, अब बताओ भला, और नइहरे जाई तो कौनी बीती जाई। अरे यार, सरहज हमरे साथे होली न खेली, हाँ? ए जीजा जी, पहिले तुम खाए लियो, ई पापड़ आपड़ पानी वानी ढकोल लिए तो खेली। एक नंदोइन जी ठीक ही है। तुम चुप्पे बैठे रहा शांति से। हियाँ हमारी अम्मा इतना दुख तकलीफ में रहत है, और इनके होली खेले के चढ़ा। का करी यार, हमार सरहज आए, अब इतने दिन पर आयन होली में तो होली ना खेली, आए, इमे तुमका कौन दिक्कत ही? आन है कि चार छह रोज रुक जाबे, बैग वैग लइके आन है अम्मा, कपड़ा वपड़ा लइके, लेकिन यह रवैया देख के हमार रुके के हिम्मत नहीं परत है। बिटिया हो, रुक जाए चार छह रोज, अपने महतारी का मुँह देख लियो। जय दिन जिंदा हन, जय दिन चली आवा करो, नहीं को पुछत्ता रहे। आखिर खाना तो दियाबे करिहैं, चाहे जैसा दिए, जौन खइहैं अपना, जौन तक खउबे करिहैं। का करी अम्मा, अब हमार रुके के हिम्मत नहीं परत है। का पता अंदर से भीतरे से करास करत हुए। करास तो करता है बिटिया, लेकिन अब जे दिन हम जिंदा हैं, तोहार पूरा हक का अधिकार है घर में रुके का। वही के बाद ई कहाँ पुछबे करिहैं, हमका तो पता ही है ना ई के स्वभाव। का भा अम्मा, का सोच में परी है? कुछ नहीं बिटिया, सोची तरहन तोर भौजाई कहाँ गए, गोझिया ओझिया बनाइस टंकी भर के, निखार के दई दियाते, हमारी बिटिया खाते। अरे अम्मा, का है ना, गोझिया ओझिया बड़कई जीजी हम सब मिलके 3 दिन से बनाई थे, खाए पी के आए न, परेशान ना हुआ। हाँ बिटिया, वो तब ठीक है, अपने अपने घरे तो सबई कऊ खात है। ये तोहार भौजाई आए गई नाश्ता वास्ता लइके। हले नंदरानी, बिस्कुट खाए लियो। का भौजी, गोझिया पापड़ ई चिपस ई नहीं बनायो का सब? बनायन तो है नंदरानी, लेकिन काल फगवार ख्याल है मनई आई है गाँव के, अब इन्हें से निखार दियाबे तो फिर दिए का यहाँ काल का कम ना पड़े लगी है, यही खातिर अबे हम सब बक्सा में भर के बंद करके धर दीना है, ताला लगाए के। वाह भौजी वाह, का खूब कहे। हमरे घरे ससुरे मइहाँ नंदरानी 2 रोज से पीड़ित करें, 4 रोज से पहिले ना आके बैठी। दुई दी तीन तीन टंकी हम पंचे गोझिया खवाए चुके न पहिले न बनाए बनाए। अब बनाए के धरी के सब जने आए न अपने अपने नैहरे। अब तू मंचे नंदरानी आई तो सेवा नहीं कर सकत तू, हैं? हाँ तो का तुमका लागत है? अतनी मेहनत से एक एक बनाए न, अपनी बहिनी का बुलावा, हमारी बहिनी आई हमरे नैहरे से बनवाइस गोझिया, अब तुमका बहिने लिलाई दई हम। हमरे गाँव के मनई अइहैं, फगुआर ख्याल है, काल हमरे मौसियाने से अइहैं, हमरे नैहरे वाले अइहैं, हमरे मामा होरी अइहैं, सबका का खउबे बहिनन से खतम होइ जइहैं तो। वाह वाह, सबका ही चिंता है, मौसियाने का चिंता, नैहरे का चिंता, ममान का चिंता है, गाँव वालन का चिंता है, लेकिन ई जौन नंदरानी आई हैं, इनके कौनो टेंशन नहीं कि अतने दिन बाद आई तो ला जौन है कि खवाए दई, हैं? का रे बड़की, हमारी बिटिया अतने रोज बाद आई है, और उनका बिस्किट लइके दिहे है, तोरे शरम नहीं आवत है, हैं? हमार बिटिया ज्यादा इंपॉर्टेंट है कि तोरे मौसियान, तोर ननान, तोर ममान इंपॉर्टेंट है? ए दुइ चुरका हो, चुप्पे बैठी रहो जहाँ बैठे, ज्यादा टिपी टिपी तुमका बोले के जरूरत नहीं है। हमारी कमाई है, हमारे मनसा कमाई है, ठीक है? न तोहार 1 रुपया घर मा लाग है, तो तुमका बोले कौनो अधिकार नहीं, चाहे हम जहिका खवाई, हमारी मेहनत ही आए। देख ले रे बिटिया, अब एके कमाई तो आबे करे भाई, महटराइन है, कमाए के लावत है, हमार अधिकार नहीं ना। यह तो ई घर मा शुरू से चली रहा, जब से यह मास्टराइन बन के हमरे घरे आई है, जब से पूरे घर का समझो अपने ओर खींच ली, हमरे बेटवा को यहाँ अपने ओर खींच ली सी। ए अम्मा, तुम टेंशन ना लियो, हमारा नाव दखिनहा है, इनके का चली घर मा? आय मास्टराइन हुई है, कमाती हुई है। मास्टराइन है तो का भवा? जा, जा बहिन, जबरियन, जबरियन हम चाबी ढूंढ के निकाल के लाई, जा गोझिया, ऐसे कैसे ना दिया है? हमार पूरा अधिकार है, चाहबे ना तो हिस्सा बंटवाई लेबे नैहरे मा। आई हमका बिस्कुट लइके दिए। चाबी सीधा बताई दियो, नहीं बहिन हम तुमका फोरब भौजिया अच्छेन से, नहीं बताई दियो चाबी कहाँ है। चाबी देतू हमका सूधे कि नहीं देतू? हम जाए गोझिया निकाल के लेके आऊ। भले हम अपने ससुरे से गोझिया खाए के अन पेट भर के, लेकिन हियाँ की गोझिया हम खाब जरूर। हमार पूरा अधिकार नहीं, हिस्सा बटाई ले हम आधा। वाह बिटिया वाह, तो ते कमाल कर दी है। ए नंदरानी, लड़ा झगड़ा ना, लियो चाबी दईत है, निकाल लिया जा बक्सा से। जत्ती खाए के मन हो जत्ती निकाल लाओ, लियो। हिस्सा बंटवारा का नाम ना लिहो बच्ची, नैहरे में कहूँ हिस्सा थोड़े मांगत है। केहू मांगे चाहे ना मांगे, लेकिन हम मांगी, हमारा नाव दखिनहा। लियो बच्ची नंदरानी, लियो चाबी ले लियो, जा निकाल ला जाए। आए गए लेन पर बड़ी जल्दी, हम अच्छे अच्छन का सुद्ध कर दे जब अपने ससुरिया में है, तब तुम का चीज हो? आई हमका हेकड़ी दिखावे, हमरी बड़कई जेठानी ना आई, जौन अपने नैहरे में सुनती हुई है, हम आहिन दखिनहा, ठीक है? सासू अम्मा, तोहार बिटिया तो बड़ी तेज निखरी। अब का जाने, हमका उल्लू बनाए रहतू दिन भर ना, हमार बिटिया है। गाँव भरे में यहाँ जब सबका यह जौन है कि पट्टी पढ़ाई देत रही, तब नहीं यह जौन है तुमसे डेराई। ए सासू अम्मा, हमहू चाबी ई मारे दई दीना है कि कहूँ हमरे हिस्सा जायदाद में, घर दुआर में, प्रॉपर्टी में हिस्सा न बटाई लिए। लई जाई बिस्कुट उठाई लिहे जाई। बाप रे, बड़ी चंडालिन हमार नंदरानी। हले बकुलहा, अपन चाबी पकड़ाओ। अरे बाप रे बाप, ई तो पूरी परात भरी के गोझिया लई आई। काले हमारी भैया भतीजा हैं, सब का खइहैं? अम्मा तो टेंशन ना ले, ये हमार नैहर आए, खा पूरे अधिकार से। ले अम्मा, तोहू खा, एंजॉय कर, हमहू खाई। आ नैया नैहरे एंजॉय करब, तब नैया गोझिया कब नहीं देवार बतावा भला, यह जमाना आएगा। खाई ले बिटिया, खाई ले तोय। खाई ले अम्मा, खाई ले, खाई ले गोझिया, खाई ले। अब ला खात खात बड़की जिज्जी के हाल चाल लई लई, फिर मंझली जिज्जी के लई लई। घंटीवा तो जान लागत खूब सेवा सत्कार करान जुटी भौजई वैसे अपनी। देखो अम्मा, बा बेग तक का हमारी भौजी अंदर भीतरे लइके नहीं गए धरे। छोटकी का फोन आवत है। हेलो, हाँ बड़की जिज्जी, का होई रहा नैहरे मा? अरे खूब खातिरदारी भौजइयो करती हुई हैं। पूछ ना बहिनी, कितना खातिरदारी करती हैं। तो ये बता, तोरे नैहरे में सब बढ़िया है, अच्छे से सेवा पानी होई रही? अरे बड़कई जिज्जी, तुम तो हमका जनतुए हो ना, अच्छे से सेवा पानी होई तबई ना हम करवाई लियाब, नहीं खुदे करी लियाब। का हम कहू का डेराई थे का? अरे बहिनी, तोरी बात अलग है। चलो बड़कई जिज्जी, और गोझिया ओझिया मिली खाए का? का बनाई भौजी? पूछ न, कतना आइटम मिला खाए के, बताए नहीं सकी। अब तोहिका मिलबे तब बहिने बतौबे तसल्ली से। बड़कई जिज्जी, अब आए न है तो 10-15 रोज हम रह लियावे, तुमका जाए को जाए बुढ़ंचा से बताए दिहो, ठीक है? अब हम बिना रुके अब थोड़ा घूम घाम ले सब कहूँ, तो फिर अउबे। चल ठीक है बहिनी, अच्छा। बड़कई जिज्जी, दो चार छह रोज तोहू रुकी लियो, रुके के कहतू रही। हाँ बहिनी, जस होई बतौबे। देख लिहो भैया बाबू बहिनी लोग, आन न बड़े हौसे फौसे के नैहरे में जाए थे होली का।